ई का भैया? ई का? मने हम समझ ना पाए तोहार भाषा। 15,000 हमें दिया रहे हो? हाँ, 15 दिहा रहे हैं। या पकड़ो भैया, हम अरे, गाँव वाले हमें एकदम भिखार किहा देत हैं। बताओ, प्रधानी का जीत गए ना सारे, सोचत है कि हमार घर कुरिया पूरा लूट के लेके चला जाए। वह देखो, उ पेड़ गिर गए रहा, ओमन मा की एक्को लकड़ी बचबे ना कि पूरा लेके चला गए, ताप लिहिन ठंडी में यहाँ। का बरबरात हो प्रधान जी? अरे यार प्रधान, मने देखती वही पेड़वा के लकड़िया एक्को बचा? अरे उ कुल बात छोड़ो, हियाँ बगिया सगिया ना दिया खाओ, ठीक है? हुआँ प्रधानी हाथ से निकला जात है। अरे प्रधानी हाथ से कैसे निकल जाई? 5 साल होई गए जीते हम्मे। हाँ। इतना प्यार दुलार बाँट देने जनता में यहाँ कि हम्मे छोड़ के कहूँ वोट दिए ना जइहें तीसरा के यहाँ। तू का समझ में आवत? ओहो, लेकर हवा में ना रहा, निश्चिंत से ना बैठा रहा, एक महीना बचा है और, ठीक है, वोट पड़े का। हाँ, तो एक महीना बचा है तो कौन काहे को उतना बनाए हन हम मौजा में यहाँ चल चल के। अरे जाओ वोट मांगो, हमें मेहरारू होई के समझावे के ना पड़े, ठीक है? उतना समझदार तू है हो। घिसियावन डिहवा में ना यक्के प्रत्याशी खड़ा है, ठीक है? और तोहरे खिलाफ यहाँ तीन चार लोग खड़ा होत हैं। अरे हमरे गाँव के आदमी इतना हरामी है सारे, जेका हम आपन समझत रहेन हित, उन्हीं दुश्मन होई गे। तब जेका हम गड्डी गड्डी खवाए रहेन ना, आज वे साले एकदम जान लो कि बगावत करे पे यहाँ उतारू होई गे। तो निश्चिंत से ना बैठो, मौजा में चलो, नाहीं तो हाथ से निकल जाए अबकी प्रधानी, ठीक है? देखो प्रधानी, ऐसा कुछ होइ ना सकत है, ठीक है? तोहरे प्रधान के पास इतना दिमाग है, जहिया हम आपन मास्टर माइंड दिमाग लगाए दिहन ना, सब बैठ के शांत होइ जइहें, ठीक है? अरे तो दिमाग ना हो तो तू प्रधानी थोड़ी लड़ते हो, हम जानित है कि तोहरे दिमाग है, लेकिन लगावो। लगावे के परी, लगावे के परी, परेशान ना हो। आई बगिया वगिया रखाब छोड़ दियो, हम आई देख वख लिया करब, तू ना आवा करो, ठीक है? तू आपन काम देखाओ। चलो ठीक है, ठीक। हाँ। ए बाबूलाल, नमस्कार। नमस्कार प्रधान, का हाल? सब बढ़िया है, अपने हाल चाल बताओ। बढ़िया है, कहाँ रहे? कहाँ रहेन? हाँ। मने अब इलेक्शन नकचाए गा है तो हमरे साथे चलो भाई, वोट मंगाओ। देखो प्रधान, हाँ। हम भैया तोहार संते जूता और चप्पल ना खाए पाई। मने ई काहे भैया, हम कही थे कि तू जूता और चप्पल खाओ? कई साल बाद दिखाई परत। अरे अब हाल चाल लिए आवा करत रहेन। अरे भाई हमार लिए आवत रहे, गौवा में यहाँ मौजवा में कितना जन के हाल चाल लियो, एका बताओ। अब गौवा मौजवा में यहाँ जब यार हम प्रधानी जीत गए तब सबके हाले चाल लिए, तो हमार हाल चाल कब ले जनता? अरे भाई, ई बताओ, जितना दिन इलेक्शनवा रहत है, उतना दिन तो सबके गोड़े भराए परत हो, ऐसे थूक दिए तो चाट लियो। ये अब इतना जलील ना करो भाई, तब समय रहत है, समय समय बलवान होत है, तुमका का पता है? तब वह मेन बात है। देखो प्रधान, 5 साल में यहाँ कुछ किहो ना है, ठीक है, अपने ही बनायो भाई, और हम तोहार संती जहाँ जहाँ वोट मांगेन, हाँ। ठीक है, ऐसा रोडवा पे चलो तो ऐसा मेहररुआ जीवता गरियावत ही, कहती या दहिजरी पुतौ जात है, प्रधान का वोट देवाए ना हो, हमरे दुआरा भरे पानी भरा रहत। अब बताओ, जब मेघा निहाय तो उफलात हो, आवत है बरखा वाला सीजन, वैसे तोहार इलेक्शन आवा है तो उफलान हो भाई। अरे चलो, रात गई बात गई भैया, अब नए सिरे से काम करो और अब की बार प्रधान बनाओ। हाँ। ठीक है, जवन काम कह देबो, हाँ। वो काम पहले होई। अच्छा। ठीक है। काहे भाई, ट्रैक्टर वैक्टर ना लावे के है? अब ट्रैक्टर वैक्टर के सपना बाद में देखा बाबू। हाँ। अब पहले इलेक्शनवा जीते वाला सपना देखी ना। अब वो तो भगवान है जाने। ठीक है प्रधान, देखा जाए भाई, अब भाई हम काव कही। तो अबहीं ना चलबो साथे? अब आज अबहीं ना जाए पाई, जाए थे अलग। अच्छा चलो ठीक है भैया, नमस्कार, बाद में मिलब, आए? नमस्कार, नमस्कार। इनके संते चली हम जूता और लात खाई, बताओ गाँव गढ़ी के हम मार सही और गारी सुनी। नमस्ते दीदी। नमस्ते बहिनी। नीचे उतर के आओ। और हाल चाल बढ़िया है? हाँ, ठीक है हाल चाल। तब का होत है शायद? आई शायद कुछो नाहीं होत बहिनी है, हाथ धोत रहे। हाँ। तो हमरे प्रधान जी के अब क्यों ख्याल रखियो? उनका का ख्याल रखी? वोट दे दियो, जिताई दियो, कुछ करते नाहीं है। मतलब का नाहीं करिन है? आए बताओ। कागज भराए रहे हैं, आए? कौने चीज का? यह कॉलोनी है। तो? तो कहीं ना मैं जिताई दियो, वोट दे दियो। हाँ। और का बोले तोहार हम घर का बोले दिलाई देबे। हाँ। अबहीं तक नाहीं दिलाई, ठीक है? अरे चलो ठीक है, यह साल में नाहीं हो पावा, 5 साल बीत गए, लेकिन अब की फिर से जिताओ, तो अब की जवन काम कहबू, जौन तोहार नाहीं भय रही, सब काम करवाई दिहे, खाली अब की आपन आशीर्वाद दियो उन्हें, ठीक है? अच्छा ठीक है, और का, देख ली था अब क्यों खियावा। हाँ, देख ना लियो, पूरा एकदम सपोर्ट करो, जीत जाए, ठीक है? ठीक है, अपने तरफ से तो करबे करब, लेकिन हमें लागत ना है कि मैं जीत जइहैं। जीत जइहैं? ई काहे मने? काहे से कि जनता लोग के कुछ किहिन नाई है। हे भगवान, जनता लोग के नाई किहिन तब केकर किहिन? सबके बहुत काम सुनिन और करिन, ठीक है, लेकिन मौजा में नाई कइ पाइन तो अबकी जितिहैं तो अबकी कइ दीहैं। तो पहले गाँव गढ़ी के देखा जात है, तब बाहरे के देखा जात है। घर से अगर मिल गए तो बाहरे मिले। अरे चलो ठीक है दीदी, कौनो दिक्कत ना है, अबकी जिताओ न, कौनो ऐसन काम ना रही कि जौन अपने गाँव में ना भय रही। ठीक है, और का बहिनी? हाँ तो ठीक है, हम जाइत है, आपन आशीर्वाद दिहू, ठीक है? ठीक है, ठीक है। और जे मिली तेसे सबसे कहू कि अबकी उन्हीं के जितावे के है। ठीक है, और का? हाँ ठीक है। बाबूलाल। हाँ प्रधान, का हाल? ठीक है, तोहरे घरे गए रहन तो तू हियाँ का करत हऊ? यह बैठ के देखत रहन प्रधानी ना, नैया भराए दिहन। हाँ। हाँ। तोहरे प्रधान के कहे। तो? तो भाई 5 साल बीत गवा, कुछ होय नाहीं पावा, कहीं ना कि कॉलोनी देवाए दिया भाई। तो वह हम सोचित है जैसे अबकी प्रधनिया जो जीत जाओ सब है, बस एका बनवाए दी। अच्छा, तू बड़ा दिमाग लगावत हो, हैं? बड़ा दिमाग लगाइत है। उ कुल बात छोड़ो, उ कुल बात खतम करो, ठीक है? प्रधान जी का ख्याल रखो। अरे भाई, अबही कहती उ सब बहुत दिमाग लगावत हो। जब हमार ख्याल तोहरे ना रखबा, तो हम काहे तोहरन का ख्याल रखब भाई? जब जीत जइहें, तो उ सब हुआ करी, हमार कहे मतलब ई है, ठीक है? देखो प्रधान, इन्हीं सब बात किहे नाहीं चलत है काम। तब कौन बात किहे काम चलत है? तू अलगवे दिमाग लगाए हौ। सबसे पहले तो एक बात अब्बे कही, गुस्सा हो ना प्रधानी? नहीं, नहीं गुस्सा, बताओ। तोहरे बात करे के तरीका ना है। चलो, तोहरे है? कहो का है? हाँ, का है? यह लेना है कि जब जाओ ऐसे निकलो गांव समाज में यहाँ, तो प्रेम से बोलो एकदम। नहीं तो हम क्यों काटित है? अब भाई वैसे बोलत हो भाई। का बोलित है? चार आदमी अब खड़ा रहते, अब सभे कहते कि प्रधानिया उल्टा बोलत ही। हम कुछ ना उल्टा बोले हैं। हमार बात सुनो। हाँ, बताओ। जैसे हमरे बारे में है, बेफिक्र रहो, प्रधान हमरे लगे आए रहा। हाँ। पिछले साल भाई दिन रात यक कई दिन तोहरन खरती। हाँ। तो कुछ फायदा हमें चाही, तो ओका तो छोड़ो भाई। तो मिला नहीं फायदा? कुछ ना मिला है, वो प्रधान से पूछ ले, वो ऐसे आशा आशा में टरकाए दिन, लेकिन ओका सब छोड़ो। अबकी जीत जाबो तो अबकी होई, काहे कि भाई 5 साल आपन बनायो है। अब हमरे में है एक आध 2 महीना के पेमेंट लाग जाए तो कोनो दिक्कत ना है, क्योंकि भाई दिन रात मेहनत करी थे। सुनो। का? खुखुंडिया लड़त है, जानत हो ना? जानित तो है, हाँ। वका मेहरुआ ऐसा दिन रात एक किहे है। का किहे ही? अरे हो, पूरे मौजवन चल चल के जितना जन के घरे भैंस वैस ही, ठीक है, कोयर बाल देत ही, गोबर बहाए देत ही, वोट खरती इतना जान लो मेहनत किहा ही। और सुनो, हमार बात मानो तो चली जाओ, और ओकरे बाद में है जैसे गांव क्षेत्र में है अपने जेकरे यहाँ मर मजूर के काम होए, ना कोई करैया होए, बूढ़ पुरनिया हो, उनके घर के काम करवाए लिया करो प्रधानी। तू जौन दिमाग बतावत है, कुल हम सोचे है, लेकिन भैया इतनो नाई गिरा दिन है कि प्रधान के मेहरारू होई के अब जाई मजूरी के काम करी, ठीक है? तब ठीक है, ऐसे अपने घरे प्रधानिन बनी बैठी रहो, ओकरे बाद बैठी रह जाओ। लेकिन जीते के है तो उ सब दिमाग लाग है, उ सब हम करवाई लीत है, ठीक है? हाँ, तो ओका सब करो। हाँ, बाकी हम जाइत है, तू उनका ख्याल रखो। अरे, हमें पूरा दिन नजदीक आएगा है। हाँ, ठीक है, प्रधानिन परेशान ना हो, एकदम बेफिक्र रहो। हाँ, ठीक है। हाँ। और यहर ओहर बैठा ना करो, ठीक है? काम पे फोकस करो। हाँ, जाओ भैया, जाओ। आवत ही दिमाग बतावे हियाँ हम। भैया नमस्कार। नमस्कार बाबू, नमस्कार। और का हाल है प्रधान? सब बढ़िया है, अपने हाल चाल बताओ। बाबू सब बढ़िया है, देख लियो एक गेड़ा वाड़ा छोले लिहा जात रहेन भैया। अच्छा, अच्छा। तो वह जानत हो अब इलेक्शन नकचाएगा है। जानेन, जानेन, जानेन मालिक। तो वह वोटवा खरती आए ना बाबू। 5 सलिया ना याद करेउ, अब याद करेउ, इलेक्शन आइ गए मालिक तब, हाँ। अरे हम कही थे कि जब भूख नाहीं लाग रहा था आदमी के यहाँ तो खाना कहाँ याद करत है, जब भूख लागत है तब तो याद करत है। बात तो आपके सही है प्रधान जी। हाँ, तो अब लइ जाई थे गेड़ा वाला, ये कुल बाली थे, लड़के बच्चे परेशान है, लइ चलो, नहीं हो तो बालो तुही। अरे अब मोटवा एक ठो तुहें दइ देबे और का करब? अरे बाबू, हम प्रधान आदमी होई के चली तोहरे खिया मजूरी करी, मने शोभा दिया था तू, मने प्रधान से काम करवाइबो का? बात आपके सही है, प्रधान से शोभा नाई देत है, लेकिन 5 सलिया तक ना याद करत हो, और जब मुड़वा पे आवत है तब याद करत हो। अरे बाबू, हम कही थे कि जब मूड़ पिरात है तब बोझा सब उखाड़ फेंकत है, ठीक है? बतिया तो तोहरो सही है प्रधान जी। कहत रहन कि जैसे बिजकेउ ना, नहीं, रही बात पैसा कौड़ी वाली, खर्चा पानी का है, तो खर्चा पानी हम ना रहब तो प्रधान से मांग लिया कि हो घरे जाई के। चलो ठीक है, वो बात तार खर्चा पानी वाला ना है, हाँ। बात है देखो समाज वाली। अच्छा। जौन करो सबके लिए करा, ऐसे नहीं तो बराबर करो, ठीक सबके लिए बराबर, मने अब देखा तो 5 नाई भवा है प्रधान जी। अरे नाई भवा, थोड़ा दिक्कत होइगा अमन बाबू, अब की जानन नाई हो। अपने जौन चमचवा कहिया रखे रहे, मेटवा कहिया, उ सार हरम्पन कहिगा। सही से काम नाई कर रहा, हम कही जनता के काम सबसे पहले करो, लेकिन उ सार जानत हो, आपन काम सबसे पहिले करे लागत रहा, इन तो बिलाई गवा, अब की बदल दे, बदल दे अपना सार के, बदल दियो। और ये रे घिसियावन डिहवा के एक जने प्रधान जी, जनते हो लड़ाई। अरे खुखुंडी कहो खुखुंडिन बाबू। प्रधान आए रहा हमसे, कहिन ना, त हम कहेन ठीक है बाबू, देव काहे ना। हाँ। हाँ, वोटवा तो दिए जाई। हम कहेन ना उन्हों से कि ले चलो, जब तक इलेक्शन ना हो, तब तक हमार घर कुरिया देखो, बालो खवाओ। हाँ, तो बाबू, घर कुरिया के बात है, तो हम देख लेब हो, वही के साथे साथे तोहरे मेहररुओ के देख लेब बाबू। हाँ, हाँ, मेहररुओ के तो सबे देखत है प्रधान जी। अरे, मेहररुओ कहीं गलत ना, गलत ना समझो। गलत ना समझी थे। हाँ। आपन लड़का और दूसरे के मेहरारू सबका प्यारी लागी थी, ओका तो हम जानते हैं। वो हम कहा ना, सुनो। हाँ। मेहररुआ के देखे के मतलब जैसे खर्चा पानी भाई, मेकअप सेकअप के अगर घटा होई, तो बर बाजार जाई तो 1000-500 दे दिया कर बाबू, का कही था? तब ले चली थे प्रधान जी गणवा, चलो बालो, नहीं खुखुंडी प्रधान तैयार है। अरे बाबू, एक दिन के बात है तो बाले दी थे, कौनो दिक्कत एक दिन का ना है, जब तक इलेक्शन ना हो जाए बाबू, तब तक करे के पड़ी। नहीं तो खुखुंडिया तैयार है? खुखुंडी तैयार है, बलिए बाबू। अरे चलो, चलो भैया, चाहे मैं मजूर लगाए के बलवा ठीक है बाबू, और का प्रधान जी। अरे प्रधान जी, कहाँ रहे हो? अरे प्रधानी, थका लाग गए हो, ऐसा ही जनता बहुत जौन है अपने आप में होशियार बने लाग है। होशियार तो हइये है जनता, जानत नहीं हो? नहीं, जानिन नहीं है, बताओ का हुईगा? खुखुंडिया जौन है, वो नया नियम निकारिस है। ओकरे सारे को उतना अक्लिये ना है, नवा नियम का निकारिस हो? वोटे खत्ती सबके खिया काम करत है, अब अपनहू लोग का करे के परी, तब्बे जीत मिली। ई बतिया हम तोका फोने बतावे वाला रहेन। हाँ। गौवा माँ की चिरकोली मिले रहा। हाँ। उनसे कहेन कि बाबू वोट दिहो, तो कहत हैं कि देखो प्रधान जी, हम गेड़ा छोरे लिहा चलित है। हाँ। ओकरे बाद में यहाँ आओ, हमरे खिया बाल दियो। अच्छा, तुमसे? तो हम कहा कि एक दिन के बात है तो बाल दिया। तो कहा था कि प्रधान जी, ऐसा है कि जब तक इलेक्शन पर ना जात है, हाँ। तब तक रोज बाले के परी। तब जान लियो हमरे के यहाँ के सात वोट है, सातों तुमका मिली, नहीं तो वोट कट जाई। हे भगवान हो, मने प्रधान जी इतना गिर गई ना। अरे अब कुल स्टेटस गिराए, स्टेटस गिराए देत है बाबू, स्टेटस खत्म हो जात है प्रधान के। तब का होई, कौनो दिमाग लगाओ। अब दिमाग तो लगवही परी भाई कि इलेक्शन हुए, लेकिन तो चुनाव जीता जाए एक तरफा। चुनाव जीते के चाहे जैसे, ठीक है? तो गए रहा मौजा में है ना? गए रहन हम, हम तब से बैठी ना है, ठीक है? तूहू चलत है तो हमहू चलित है। अरे अब ना कहो दादा, 1-2 किलोमीटर तो हमें पैदल चले के पड़ा। अरे कौनो दिक्कत ना है, जब तक इलेक्शन ना हो जाता तब तक मेहनत कर लिया, जेकरे बाद बैठ के आराम से खाही तो है। तो थोड़े कड़ुक तेल गरमाई दियो और राती में यहाँ मालिश कर दियो कि सुबेरे फिर टन टन हो जाए भाई, गोड़ हाथ ना पिराए। हाँ ठीक, कौनो बात ना और दौड़ दौड़ वोट मांगी सबसे। ठीक है, ठीक है, ठीक। तब यही लागे गरमाई दी कि मी रुक के। अब पहले खाना खवाओ, हाँ। तो थोड़े आराम कर ली, हाँ। ओकरे बाद में तब गरम करके तब मालिश कर दियो, बस। ठीक है, ठीक। तब चलो खाओ। जाओ निकारो, आई थे हम, चलो। ठीक है, गोड़ हाथ धोई लियो। ठीक है, ठीक। सगवा ना देखाते ना है, बेथुइया खोट लीला। हे भौजाई, भौजाई। का हुआ भैया? का हाल? ठीक है। साग खोटत रहे हो? हाँ, यहाँ बेथुई बीनत रहे। तब हमारो संती खोट लिहो, मेहरुआ हमारे कहत रही कि साग खाए के मन कहत। जा भैया, देखत हो भाई, तीन बेथुआ पाया हन। हाँ। तब? हमें लागत है ये खेती में यहाँ ज्यादा ना है बेथुआ होत। बेथुआ ना है, बस सोचित है लहे वहाँ के पतवा खोट ले तो जल्दी होई जाई। हाँ, हाँ, ये मान मटरवो बोए हो लागत। बोए तो हन, यहाँ वहाँ लाग है। आए ना, एक ठो काम से भौजाई ना। कवन काम? पूछते रहन कि वोट वोट केकरे लंग जाई? केकरे लंग जाई? उन्हें खदेरू कहिया देबे। खदेरू का? अच्छा, अच्छा। अरे हाँ भाई, गाँव गढ़ी हुए अपने ना। हाँ, गाँव गढ़ी तो हुअबे करा, फिर चाहे जौन काम लागत है तो नहीं सुनत है ना। सुनत गाँव है भौजाई, लेकिन अब गाँव गढ़ी हुए कुछ तो देखे ही पड़त है। तब? सुनो, अभी हम फायदा उठा लियो। जौन काम काज हुआ सब करवा लियो प्रधान से, ठीक है? हाँ, दोसर दोसर जितना जने मौजम प्रधानी लड़त हैं, ये शायद गोबर बहावत हैं, गन्ना काटत हैं। अरे, तब उनका गर्ज है तो करबे करी हैं। तो हम वही कही थे कि फायदा उठा लियो हमें। तब कह देव हमार कॉलोनी पास करावे। पहले ना करवावे कहा भाई, जैसे एक लड़ा है भाई परेशान है, यह कहे कि इलेक्शन आवा है, अब ये बीच में यहाँ होल्ड है तो कुछ ना हो पाई। अबहीं कुछ ना करो, और जवन काम हो ओका सब करवाओ। ठीक है, और का। हाँ, और बाकी वोट तो देही के भाई, चाहे जौने बिच से उन्हें देख है। वोटवा अगर जीते उग जाइहैं ना, तो कौनो काम करे वाले नाहीं होए। अबकी ना करिहैं, तो अबकी वही नट्टिया पे चढ़ लिया भाम। ठीक है, और का। हाँ, तब जाइत है भौजाई, आए। ठीक है, जाओ, और का है, बेथुई थुई खोटत रहन, खोट ले, साग वाग बनावे। ठीक है, अगर मिल जाए ढेर तो तब मेहरुआ क हमरे दे दियो घरा। जाओ भैया, अभी अपना कत्ती खोटे नहीं भा, तुहूँ करती चली खोटी। अरे मिल जाए तब। मिल जाए तो दे देबे, एक मुठा उनहु बनाए खाई ली। हाँ, और का? दलियन डाल ले हैं। ठीक है। ठीक है भौजाई। ठीक है, जाओ। देखा तो आधा घंटा होइ गई इन्हें के, पता नहीं कहाँ रह गई, गुस्सा लागत है। लिया, आई गई। भौजाई, का हुए इधर भैया? या खड़ी हो। कहत रहन ना कि मलकिन हमरे तो सब बतइबे किहिन होई तुमका। हाँ, बताइन है। तो वोट कटे नाई चाही, ठीक है? अरे ठीक है भैया, हाथ का जोरत हो, वोटवा दिया जाए। हाँ, वही हम कहा कि जैसे कुछ खर्चा बर्चा दे दी तुमका। अब अपने गांव में जितना महिला ही मेहरारू नइहाँ मने, सबका हमरे तरफ खींच लियो, ठीक है? ठीक है, और का? तू जानत नाही, मेहरारू होथिन ललचही। ये 10,000 के गड्डी है, का रखो तो बताई। हम ई नाई कही थे कि 10,000 में यहाँ तू पूरा बांटिन दिहो। अपनो खर्चा पानी चलावा करे यही मइहाँ, ठीक है? अरे ठीक है भैया, तू टेंशन न लियो। बाकी यक्को वोट मेहरारून के यहर वहर नाई जाए के चाही। अरे कही तहन की टेंशन न लियो, सभे तू ही कोटवा दी है। टेंशन मने अब तोहरे होते हुए हम टेंशन लिए जाई? तब वही बात है ना। बाकी तू इन्हें बताई दी होई सब? हाँ, हाँ, सब बताए ही। चलो ठीक है। अच्छा भौजाई, अब जात रहन हम तनी मौजा मइहाँ निकरे आए। अब आजिन से प्रचार प्रसार चालू कइ दियो हमार। ठीक है, और का, अब जात है सबका देत हन। हाँ। और कह देबे कि उन्हें भैया कोट दिहो। हाँ, लेकिन देख सुन के दिहो, विपक्षी ना देख पावे कि पैसा बांटत ही। अरे नाही, जहाँ देखब चार ठो मनई वहीं देबे ना करब। ना दिहो, एकांत में बलाए के तब ले जाए के दिहो। अब तू तो मेहरारू हो, घर में घुसर के जाए के दिहो भाई। तब वो तो हइये है। हाँ, अब हमें बांटत थोड़ा संकोच लागत है, अब मेहरारू से ना कही केहू घर में घुसर जाई तो लातन मुका मारा जाई, कहाँ की छिनरई कर रहे प्रधान घर। अरे ठीक है भैया, जौन काम तुहसे नहीं हो तो काम हम कइ देबे, ठीक है? ठीक है, ठीक भौजी, अच्छा। हाँ, ठीक है। नमस्कार। नमस्कार। अब चलित है हम आए। ठीक है, जाओ, आओ। चाय पानी पियाई दो भौजाई के यहाँ। ठीक है, ठीक। चलो आओ दीदी। मजा मारे बाले में आओ, धक्का साहे डफाले, मूड खराब हो गया, ऐसी तैसी में रहे प्रधानी। अरे बाबूलाल। नमस्ते प्रधान। नमस्कार। का बड़बड़ात जात हो बाबू? मूड बहुत खराब है प्रधान। मने तहार मूड काहे खराब होइगा? इलेक्शन के चक्कर में, इलेक्शन के। अरे इलेक्शन के चक्कर में भाई तो जीतित है ना? जीतो तू, मजा मारो तू और पूरा सही, हम तोहार संती वोट मांगे गए ना। अरे बाबू, हमार संती वोट मांगे गए तो कौन बेजा काम कइ दियो बाबू? हथवा सूंघो। गंधात है हो। अब बताओ, गंधाई ना और का होई? ओहो, नाली नरतहा सफवाई दियो, का लागत है बाबू? सफवाई ना दिहन, लोटवा हियाँ गया ना। हाँ। कहन काका कुछ ख्याल करो। हाँ। साला जबरदस्ती पकड़ के कहते पहले हमार नलिया सफाओ। हथवा वही बोर दिहिस, ओकरे बाद में सफवाई लिहिस। चलो बाबू, आज मेहनत किहा हो तो काल ओके फल ना पइबो। परधनिया भले हम जीता रहा बाबू, अब की पूरा पूरा पवरिया तुमका दिहा रहा, हमार दहिना हाथ हो, दहिना हाथ। अब नलिया, ठीक है? नलिया सफाई थे, अब बताओ, यह इतना ना मिली, अगर हमें पावर तो कौन मतलब? ओहो, लियो बाबू, नलिया सफायो है, अब कुछ खर्चा बर्चा ले लियो, जाए के सर्फ साबुन से हाथ धोए लियो, अब ओकरे बाद में यहाँ कुछ पैसा दिहा दीत है। सैनिटाइजर लगावे परी प्रधान, अब सोच लियो। ठीक है, चलो लगाए लियो, पैसा दिहा दीत है तुमका 5000। का गिनत हो प्रधान, देव तौला वैसे झोंका हुआ, हमें यार बार मौजम बांटा। 10 नोट है। और दियो प्रधान, और दियो। 5000 तू रखो बाबू। हाँ। अबही कुछ एम्मन महा की अपना खर्चा कर लियो, कुछ जौन है जनता में बांट दियो। ना समझो प्रधान, अरे अबही है जौन के 20-25 दिन बचा है, सुनो पहले, 20-25 दिन में जानत हो, पता नहीं कितना रुपया का तो सैनिटाइजर लाग जाए हाथ धोए में, अब जेकरे यहाँ पहुँचे भी है करवाई हैं। लेओ, लेओ, अब टोटल तहार 15,000 होइगा। हाँ। ठीक, अब 15,000 बहुत है बाबू। हाँ। ये का पहले खर्चा करो, और जब कम बेसी पड़ी तो प्रधान तो जिंदाबाद है ये है। एक चक्कर चेरगना भौजी यहाँ चला जाते हो प्रधान। का भा उनके खिया? अरे यार, हम के ना कहा थी कि कपड़ा धो। ओहो, तो धोए ते एक चाह रहा बाबू, कवन कपड़ा धोवावत रही, ये का बताओ? अब कवन कपड़ा हम बताई, मैं कुल वही में बटोर के इकट्ठे लाई ना बहाए देना। अब देख ले भाई, अगर कहे मतलब धोती तक होई तो छाट दियब, और साया ब्लाउज हुई तो हाथ न लगावे जाब। वही से तो हमहू नाहीं धोयन है प्रधान, हम उनसे कहेन है कि तुका हम लाइके बढ़िया कंपनी वाला सरफ दे देबे। अरे, और आराम से चलो ठीक है, तुका पैसा दे दिहन। हाँ। कहूँ सिकन में यहाँ 2-4 हजार में वॉशिंग मशीन उन्हें दे दो, चिरगना के यहाँ खुश होइ जाए। अरे भाई, चिरगना के 15 वोट है। हाँ। ठीक है? ठीक, तो ठीक। उन्हें वॉशिंग मशीन दे दियो, ना तुका धोए के पड़े, ना हमें धोए के पड़े। हाँ, ये काम तो सही बताया प्रधान। जाओ तो का करो। बाजार में जाए तो कबाड़ में यार, कबाड़ में। हाँ, कबाड़ में। हाँ। घिसियावन डिहवा में यहाँ कहत रहे हो कि वह खड़ा है। हाँ। खुखुंडी। हाँ। उनका दवाई पानी कइ देने बाबू। हाँ। तीन तीन प्रत्याशी उन्हीं गउँवा में उतार दिहन, ठीक है? बस जान लो, हमरे जीता हन। अब अपने यार से ना कहा, दुइ आदमी खाली लड़ी थे बस। हाँ, तो कौनो दिक्कत ना है, हमरे जान लो जीता है ना। इतना बड़ा गाँव है आपन, दुइ आदमी में यहाँ पूरा गउँवा खाली तू आपन संभाल ले जाओ, ओकरे बाद में इलेक्शन जीता है ना, उनका सबका वोट जाई कट। अरे राजनीति हुए बाबू, राजनीति दिमाग लगावे के पड़त है। हाँ, गाँव में है अंदर अंदर हम चाले हन, हर एक घर का वोट अपने हाथ ठीक है बाबू, जाओ। ठीक है, ठीक। हे भाभी, नमस्ते। नमस्ते, का हाल चाल है? ठीक है, अबके ख्याल रखियो। ख्याल रखी? हाँ, प्रधानी लड़ा जात है ना। चिन्हन नाय भैया तुहे। अरे घिसियावन डिहवा, खुखुंडी के लड़का हुई। भैया, तोहरे गउँवा में दुइ जने और लड़त हैं, तोहरे बप्पा के लेके तीन जने होइ गए। अरे, वह अंधेरिया सुक्खा लड़त हैं, अब का बतावे, उन्हें सबका लड़ाई ना चाही, पर लड़त हैं, जीत उत ना पइहैं। अब देखो भैया के जीतत है, वोटवा तो वैसे दिया जाई और का। हाँ, तो ख्याल रख्यो, दिहो वोट वोट, अपने गउँवा में तनिक सपोर्ट कर्यो। ठीक है, करा जाई सपोर्ट। तब पानी वानी पी लियो, तब जाओ। अरे, अब पानी न पियो भाई, चले के है बहुत, दुइ तीन गाँव चले के है अभी, उहूँ गाँव अब जाए के है ना। ठीक है, और का, तब जाओ। ठीक है, ठीक। अब लग हमार लकड़ी टूट जात। का करत हो भैया यहाँ? कुछु ना है भौजाई, यह देखत रहन नलिया उलिया बनवावे के रहा। सोख्ता उख्ता बनवाए देत तो ठीक रहा, लेकिन अब का बताई, प्रधान लोग सुनते ना है कुछ। प्रधान लोग सुनते ना है? तब? कहीं ना है बनवावे उनवावे कहीं है? अरे अब का बताई, बेइज्जत हन यही मइहाँ कि प्रधान कहीं बहुत खास हैं, यस हैं, वस हैं, दुनियादारी सब बेइज्जत भवा हन, लेकिन बताओ अब यह कहे ना कि सोख्ता बनवाए दियो, ओकरे बाद कॉलोनी पास करवाए देते, जो नेवा भरवाए रहे। घरा बनवाए दे, लेकिन अब कहत हैं ऐसे टरकाया हैं एक दुइ दिन, एक दुइ दिन ऐसे कह के। अरे जब प्रधान कहिन ही तो करबे करिहैं। अरे ठीक है भौजाई, करिहैं का, ओका तो दैवे जानत हैं। कहाँ रही हो? गएन हा खेते कहीं हम। हाँ। हाँ। अच्छा, तो का प्लान है कुछ इलेक्शन में, है कुछ बनाए प्लान? प्लान का बनाया है ना, उनके खुखुंडी के गउँवा में ही है। हाँ। दुइ जने कहत खड़ा रहे। वो पहले अकेले रहे। अब दुइ जने होइ गए। दुइ जने और लड़े लागे, तीन होइ गए। अरे तो जोग देखात है कि जीत जइहैं। पहले बस खुखुंडिया जब अकेले लड़त रहा ना, तो जीत जात, कोई ओका जीते से रोक ना सकत रहा। लेकिन दुइ और होइ गए, अब वो ना जीत सकत है कौनो कीमत पर। अरे वो चाहे जौन हुए, लेकिन वोटवा उन्हीं के दिहो। क्या का? खुखुंडी का? नहीं। हाँ। अपने गउँवा में खदेरू कहीं हैं, उन्हें दियो वोट। हमें लागत है कुछ रुपया पैसा मिला है का भौजाई? अरे तोहार दिमाग खराब है भैया, हमें काहे पैसा दिहे, हमका पैसा लेके तब उन्हें वोट देबे? अरे वोट तो एक ठो दान हुए। अरे सही बात है भाई, लेकिन अब ऐसे अचानक में यहाँ भाई कोई के लंग दौड़ब अच्छी बात ना है ना, मने कुछ मामला होई तब्बे तो। अरे नाई भैया, ऐसन कुछ बात ना है, गाँव घर का ही हुए तब वोटवा उन्हीं के दिया जाए, चाहे नीक चाहे बेकार, अपने गाँव के प्रधान हुए। अच्छा ठीक है, कौनो बात ना है भौजाई, हमें तो दिहिन ही 10,000 रुपया। तुहे दिहिन ही? हाँ। तुहसे छिपावत रहन हम। दिहिन ही तुहका? हमहू का दिहिन ही 10,000। अच्छा अच्छा, तो हम 5,000 बगलिया लेना, 15 दिहिन ही हमें। हाँ। हाँ, 15 ऐसे दिहिन ही। ठीक है, और का? 15 ऐसे दिहिन ही भौजाई ना कि उनकर संती हम नलिया उलिया सफाई दे। वोट मांगे के ना, जबरदस्ती लोटा का सफवाई ली ना अपन नलिया। और ये महान समा बड़ी गत है, यह इलेक्शन भर चाहे जौन इनसे लूट खाई लियो ना प्रधान लोग से। ओकरे बाद में कोई एक ठो चाय पुछैया ना आए है कि चाय पूछ ले हैं तुहसे। इहे हमहू सोचित हन कि अबले के तो अभी तो जीतिन नाई है। हाँ। और जीत जाए तो क्या न करें कि करबे ना करें काम धंधा। अब ये 5 साल जीता रहे, देखो का करवाइन। कुछ नाई किहिन ही। हम उनके चलती बेइज्जत भएन, एक ठो हमारी है, वो नाई बनवाए देने कि भाई बनवाए दे पानी कहीं जाए। अबहिन उनसे लूटा वैसे। हाँ। देहे, अबहीं पैसा देहे। पैसा के दिक्कत ना है भौजाई, ऐसे लूटो खाओ। और वोट गाँव गढ़ी को वो तो कौनो मेर दिए क परी भाई, नहीं दूसरे गाँव प्रधानी चला जाए तो बेइज्जती हो जाए। अरे ठीक है, और का। हाँ, और बढ़िया है? हाँ, बढ़िया है, तब जाइत है ना। ठीक है, जा भौजाई, हम यह सब देखित है, कौनो मेर प्लान कइ के बनवाए दी। और जौन बात कहे ना का ध्यान रखियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। वो देखो भौजाई राजनीति करे लागी भाई। अरे मजे मजे सब पूरा जनता जानकार होन जात। तोहका एक दाईं कहे ना कि बगिया ना रखाओ, मौजा रखाओ, तब तू हियाँ एक बगिया रखावत हौ। तब मौजा क्यों उठाए लिहा जात है? का करे हरदम मौजा रखाई? तब तू ही बगिया रखाओ, हम जाइत है। दिमाग खराब रहत है, मने मौजा में चल के देखे के चाही कि तू का कहे ना कि बगिया ना रखाओ। कहियो तो हम्मे कि बगिया ना पता नहीं का ही बगिया हम करा करत हैं ये। आखिर दिक्कत का है, एका बताओ। दिक्कत का है? हाँ। मने माहौल बनावे क है कि तू का ये बगिया रखावे क है? जवन माहौल और फिजा बनावे के रहा ना, चौतरफा आपन गड़ित हम लगाए दिहन, ठीक है, तब निश्चिंते में यहाँ बगिया में यहाँ बैठा हन। का तू लगाओ दिमाग? घिसियावन डिहवा में क्या लड़त रहा? खाली खुखुंडी लड़त रहे, ठीक है, और कई जन का खड़ा करवाए दिहन, कुछ अंदाजा है? हमें का पता? दुई जन का और खड़ा करवाए दिहन। केका केका? सुक्खा और अनहियरे। ठीक है? हाँ। हाँ, अब ये दोनों जने खड़ा होइ गया। अब वही गाँव में यहाँ तीन प्रत्याशी होइ गया, तीनों जन में का हुई? लड़ाई। और लड़ाई हुई के बाद में का हुई? एक दूसरे के टांग खींचिहैं, और टांग खींचिहैं तो का कटी? वोट। और वोट गवा कट, और अपने गाँव में यहाँ एकलौता क्या लड़त है? खदियरू प्रधान। बस हम जीता न प्रधानी भाई। अच्छा, तू अकेले लड़त हो, तोरे गाँव में नाहीं लड़त है न? लड़त है अपने गउँवा में, यहाँ तू नाहीं जान पायो। उन्हें घूस पात दे के ऐसे बैठाए देने बैठाए, ठीक है? ठीक है, बड़ा नीक दिमाग लगाओ, चलो बहुत अच्छी बात है। भाई प्रधानी खेन है 5 साल, कहूँ हुआ निरहू घुरहू के साथे ना आए रहे, राजनीतिक बारे में यहाँ एकदम पकड़ बनाए हैं, ऐसे मास्टर माइंड दिमकिया लगाए लिया ना। अब एक तरफा इलेक्शनवा हम जीता हन भाई, क्यों हराई नहीं सकत हमें। चलो ठीक है, तो इलेक्शन के बादे पता चली, अबहीं पहले हार जीत तय ना करो, ठीक है? जीता हन प्रधानी, मने तू का हमरे मेहनत पे यहाँ शक है? हाँ, हमें शक ना है, लेकिन तो चलो ठीक है, जौन होई जौन देखा जाए, लेकिन मेहनत करो भरपूर। अब मेहनत तो करते हैं, लेकिन एक बात है, मौजा में यहाँ तू चला करो। हम तो चलते ही। यक्को मेहरारू छूटे ना, अब जानत ही कौन मेर चले है? कौन मेर? जैसत प्रधानी के चुनाव नकचाए, तैसत अगर 10 दिन बचा, तो यस झुक जाओ। और दुइये चार दिन बचा तो गोड़े बाहर आइ जाओ। कौन मेर का है? एकदम लेट जाओ। और गोड़ तब तक ना छोड़ो जब तक कहि ना दें कि वोट तुहीं के देब बहिनी। समझियो? ठीक है, ठीक है। एक बाजी गोड़े गिर जाओ, अब 5 साल गोड़े गिरावा जाई। हाँ। हाँ। बात तो सही है। बाकी वैसे चलो घरे, ठीक है, बगिया उगिया ना रखाओ। तोका कहेन ना गाजर का हलवा बनाए दियो, बनाए हो? नाई बनायन, गजरिया नाई रहा। चलो ठीक है, बाजार हम गए ना तो तुमका फोन लगा के बताए चाह रहा कि गाजर खतम है। दिमाग खराब किहा रहा थियो। कोई चीज कहि दियो कि बनाए खवाए दियो तो दिमाग में यहाँ तनको रखते नाहीं। चलिए हाँ, ठीक है, अभी बगिया रखइबो? अरे भाई, अब बगीवा रखाए वाली। अच्छा चलो छोड़ दियो, बाद में यहाँ आई देख लेब, चलो। हे प्रधान जी। का हो प्रधानिन? तनी यहू ध्यान देबो घर की नाही, यहू टाइल वाइल लाग जाए। अरे ठीक है भाई, एक जगह के बनाए के फुर्सत पाएन है। अब हम तो कहत रहिन कि अबही पैसा न देखाओ, आदमी ना समझ पावे कि वो देखो प्रधनवा एक घर बनवाइस, ओमन टाइल मार्बल सब लगवाए दिस, ठीक है। अभी एक पेंडिंग रहा है तो पेंडिंग, तब कहत बनी कि दादा बाबा कमाए रहे, ओकरे पैसा से हम बनवाए रहे, इलेक्शन के पैसा से ना कुछ ना हम किए नहीं भाई। ठीक हाँ, है। प्रधानी के रुपया के ना लगाए हैं। चुप रहो। का हाल है प्रधान? ठीक है, ठीक। और बढ़िया है? बढ़िया है। कुछ पैसा घटा का? घटा ना है बाबू। प्रधानी, अब वो मुझे कहीं ना पई है, जाओ निकाल के लाओ, 10,000 नहीं दियो, 5,000 या भाभी के दियो। या पकड़ो, या पकड़ो प्रधान पैसा। ठीक है भैया। ठीक है, मने हम समझ ना पाए तार भाषा। 15,000 हम दिहा रहे हो? हाँ, 15 दिहा रहे हैं। या पकड़ो भैया, हम वोट अरे, ना दे पाए। अरे दिमाग खराब है तार, तू मने वोट काहे ना दे पे बाबू, मने 15,000 कम परत है, तो बताओ तुमका हम 30,000 कह दी। अरे यार, 15,000 दिहा हो, वही में यहाँ हमें बांटे है सबका। हाँ तो? ठीक है? हाँ तो? और या भौजाई वैसे ही, हमरे निहाय से अमीन हो खाल, खुखुंडिया बेच दिहिस आपन खेत। खेत बेच दिहिस? खेत बेच दिस बाबू। अरे वो सार भूखन मर जाए, ओकरे खाए के नाटी बाबू, खेत बेच दिस। अरे ओका समझाओ, समझाओ, नहीं तो प्रधनियो हाथ धोए बैठी, ओकरे बाद में यहाँ खेतवा ओकरे हाथ निकर जाई। अब कुछ भी होइ जाए भाई, जेकर हूरा उनहीं कूरा। हैं? ये का? अब तू हमें 15,000 दिहो। हाँ तो? कहो बांट दिहो। हाँ तो कहेन तो रहा। वो हमें 60,000 रुपया दिस। अरे तो तू 70 लिहा, कौन एमे दिक्कत है? ना, अरे। उड़त ही, उड़त ही, देखो, उड़त ही। चुप रह, बताई। 70 लिहो, तू काम करो खाली। भैया, वो हमें दिहिस 60,000 रुपया। हाँ। कहिस कि 10 मने 15 दई दिहिस कि खाली कहिस है? दिहिस कि मने कोनो दिहिस? बताओ भौजाई। कसम खवा लिस का कि अब तू वोट वही कहिया देबो, हम पीछा छुड़ावत हो हमार। भैया, अब और का करी, तोहार 15,000 में हमें बांटे के सबका। अरे तो हमार कुछ हो ना है, जैसे कि जीते के बाद भैया वैसे फिर हाल रहे, कवन मतलब है, का पता कुछ होए कि ना होए। और दिहिस 60,000 रुपया, कहिस 10-15 हजार बांट दियो, बाकी सब तू रख लियो। अब 40,000 भैया हमें दिहिन हो। 40,000 तू का, मने भौजाई तो हमरे लंग से रहे, तो तू कैसे उनके लंग से होई गई? दिमाग खराब है का तहार? अरे तब का करे भैया, तू जितबे ना करबो। और सभे वोट उन्हीं के दी। सूप बोले, सूप बोले चलनी। और ये देखो, ये कहती जितबे ना करो, मने हम जीती थे प्रधनिया भाई, जीती थे। दम तोहरे में किया महान। तब आजकल रुपया में बड़ी दम है। रुपया में दम है भौजाई, लेकिन ये बताओ, रुपया हम तुहका नाई दिहन ना? तू रुपया हमें 10,000 दिहो। हाँ तो? और देखो खुंडिया हमें 40,000 दिहिस, और 20,000 बांटे कहिसी, और 20,000 धरे कहिसी। गोड़वा पकड़ ले, गोड़वा पकड़ ले। अरे भौजाई। सुनो, सुनो। हाँ। बात है पैसा के पावर, ठीक है? तो इनके लोग के आइ गया है घमंड। हाँ। कि पैसा दई दिहिस है। चलो ठीक है, आज तक प्रधान जौन तोहरे साथी करी ना, उ कह ना पाई, ठीक है? एका पहले सोच लियो। ज्यादा बोलत ही प्रधान, बताए दे नहीं कि हमरे सथवा का किहो है। ना, बताए दियो। तोहरे सथवा तोहार नाम है। अब तो बिल्कुल पकड़ो प्रधान। चुप, चुप रहो, चुप। इनके बोले के तमीज ना है यार, पैसा पकड़ो। तमीज हले ना भैया, है, अपन बताओ। पैसा, अब ये बोले जहिया से जहिया तहिया जान लो प्रधानी जीत जाबो। अरे उल्टा बोलते ही अब देखा था। अरे नहीं भैया, बाद में मिला, बाद में मिला तुमसे। अब थोड़े समझाए पर इन्हें ना जाना तो इन्हों के खून तुरंते गरम हो जात है। राजनीति हुए भाई, सब चला पड़ा थे दिमाग में। कहित है, ये नहीं लोग तो कहत ही न। तोहार कौन इज्जत है? प्रधान हो भाई, इतना ऊंच आवाज में चिल्ला के तुझसे बतवात। तू नाई जाना था भैया, असल में यह करे मुड़वा पे यहाँ क्यों सवार है ना, कहूँ कहूँ दिक्कत कर दिया था। अरे चलो हुआँ, नौटंकी बताओ, खाओ। ले प्रधानों की इज्जत ना आए है। दिमाग खराब। जाई थे तब प्रधान, अब करब भैया उनका प्रचार। हाँ। और कुल मिलाए के जौन वोट तुहका देवावे के रहा, जौन अब देवावे के रहा। तो प्रधानी निकल जाए मेरे हाथ से। अब निकल जावे के बाबू। अरे भैया, राजनीति करी था, ठीक है, मास्टर माइंड दिमकिया जहाँ लगाए दिहन ना, यक्के चमचा हम नाई पाले रही थे, तोहरे असन ना 10-12 चमचा पाले हन, एक चमचा अगर निकरी जाई तो सात आठ चमचा बची। जा। तू परेशान ना हो, जेका दुई जन का खड़ियाया रहा ना, उनने कहे से कि आधा आधा बीघा लिख दिया। अरे तू जाओ, अब आजकल जे पाई जेकरे तरफ, तेकरे तरफ जे ही घुस के। अरे भौजाई, देखा जाए, ये भाई समय है, समय है, चलो। समय है? हाँ। अरे ठीक है। का करे?